भैया हियाँ? अरे हियाँ ये है ना, हँसी रोक के देखावा, 1000 इनाम लइ जा। हे, तू अपन हँसी रोक ला, तोके नंबर देबा अपन। भैया, 100 रुपया। टक देनी दा यार, दाहिने हाथे। अच्छा, तू अपन हँसी रोक ला, तो शादी करब। गांव वाले सुनो, आप लोगों के लिए आ गया है सुनहरा मौका। हँसी रोको, 1000 इनाम पाओ। आपके गांव में, आपके शहर में आ गया है किस्मत आजमाने का अनोखा तरीका। हँसी रोको, 1000 इनाम पाओ। हँसी रोको, 1000 इनाम। भैया। ई जौन कहता सही है? भैया जान ला, 100% सही है। अगर तोहरे में है हिम्मत तो हँसी रोका, 1000 इनाम लइ जा। तो केके हँसीवा रोके के है? अरे एक इंसान है, उ जौन हँसते रहत, ओकर केउ आज तक हँसी रोक ना पाए हैं। अरे यार, हम रोक देब भैया, कहाँ बाटेन होए? अरे यार भैया, यही चला आया, जौन बड़कवा घर है ना, वही बाउंड्री में जौन आटे लगाई ही कैंप हमार पे। चलो ठीक है, आवत है भाई। कौन हुआ से चाहे जे आवे? चाहे जे आवे, जेकरे में कहे तो जेकरे में होए दम, 1000 देंगे हम। हँसी रोक के दिखाओ बस। हम तो रोकिन देब, 2 मिनट न लागे। हाँ भैया, ठीक है। खुदे रोक देब, आवत है। हाँ ठीक है भैया, जिनमें हो दम, हँसी रोक के दिखाए हमको, 1000 देंगे हम। आइए गांव वाले सुनिए, आप लोगों के लिए आ गया है सुनहरा मौका। आइए आइए, 100 रुपए में अपनी किस्मत आजमाइए, हँसी रोक कर दिखाइए, 1000 ले जाइए। आइए आइए, आप लोगों के लिए सुनहरा ऑफर। भैया, किस्मत आजमाई लिया। हँसी रोको, 1000 इनाम पाओ। बिल्कुल भैया, एकदम 100% सही है। केके हँसी रोके का है हो? ये इनके हँसी रोक के दिखाई दे, 1000 इनाम तुरंत। इनके हँसी? हाँ, हाँ। अरे यार, पगला ना, ये हँसत बैठे ना, इनके भैंस चोरी होइ गया है। अरे यार, तोहरे बाबू गड़िया लग जात है ना, एक्सीडेंट होइ गया है। अबे यार, अस्पताल गए बे। भैया, हँसी रोकबे तो 1000 तुरंत लइ जाबे, नहीं तो भैया जौन है 100 दइ के जाबे। लाओ भैया, 100 दे। ए, तो आ गेहूं, धनवा जौन है ना, एक तरफ से साँड़ चर लेहन। लाओ भैया, लाओ, 100 रुपये दइ के जा, लाओ। हमका लागत है 1000 तोहरे नसीब में ना बा, लाओ। अरे रुका रहबे यार, हँसी तो हम रोक देब इनका यार, तनिन देरी में। यह आधा घंटा से करत है। भैया, हँसी रोको, 1000 इनाम लेकर जाओ। हम 2 मिनट में रोक देब यार। अरे रुका रहा, नंबर हम लगाए आई। हमका रोके तो ठीक है ना, ना तो जीत जाबे तुम। अरे रुका रहा भैया, चाहे जेहिन चुप कराए दे, तेहिन लइ जाए, ओसरी परती कर लिया। हाँ, चला ठीक है। हाँ। तोहार जौन दुकनिया बा, दुकनिया, ओहमा जौन आटे ना, बहुत बड़ी चोरी होइ गई है। सरवा का बताई सब। लाओ, लाओ, 100 रुपये लाओ तुरंत। लिया तू, अब हम ट्राई मारी। हाँ, मार ला ट्राई, बड़का ट्राई वाला बना बाटे। है ना, ले। आइए, आइए, 100 रुपये में अपनी किस्मत आजमाइए, हँसी रोक के दिखाइए तो 1000 इनाम पाइए। भैया, चाहे जौन आटे उनका पटक के मारा, चाहे वैसे न मारा, उनका हँसी बंद ना हो सका। भैया, कम से कम ये हँसत होइ गयो हो इनका बहुत दिन। मारा मुँह ना टूट गया तो भाई। सारा दिमाग खराब कर देता। मैं चुप करा ले भाई, कोई ना जमा ले। आइए, आइए, अपनी किस्मत आजमाए। फोनवा तोड़ दे। ए, फोन हमार भैया हो। जेकरे लगे कैश ना रहत ना, ऑनलाइन लेइ थी ओपा। आइए भैया, आइए, अपनी किस्मत आजमाइए। हमका लागत तोहरे दू जने के बस में ना बा, 1000 लइ जा। ए भैया, लाओ, 100 लाओ। अरे यार भैया, हम तो कहते लइ ले काठ डंडा उंडा ओसी मारा ना हो, जौन अट लइ जा, सड़की पे लेटाई दे, जौन रोड रोलर चढ़ जाए। बंद करा। खाते लौंडे तो गर्लफ्रेंडो भाग गए। का होता भैया हियाँ? अरे हियाँ ये है ना, हँसी रोक के दिखावा, 1000 इनाम लइ जा। हे, तू अपन हँसी रोक ला, तोके नंबर देबा अपन। भैया, 100 रुपया। टक देनी दा यार, दाहिने हाथे। अच्छा, तू अपन हँसी रोक, हम तो शादी करब। तो भैया, हम तो कहते हैं एक दाईं ट्राई अगेन करत जा, ट्राई अगेन। अरे ना भैया, हम मोरे में ना पैदा भाई, समझे भाई ना, 100 रुपया बहुत आटे दिन जो ना, फंस के जान ले। नहीं, नहीं, हिम्मत हार गया भाई। हाँ, हम करब ट्राई। ला, 100 दे, तुरंत ट्राई अगेन करा। हाँ, तो कराई दे, ओकर बाद दे देंगे। आइए, आइए, 100 रुपया में किस्मत आजमाइए। तो हो गया, हँसी रोके की है? हाँ भैया, अगर हँसी रोक के दिखाई दे, 1000 इनाम तुरंत लइ जा। ये तो वैसे कहा था जैसे भाई बाएं हाथ से खेल हो इनके। बाएं ना, दाहिने हाथ से। अरे दाहिने हाथ से भाई, बहुत यहाँ से इतने से परेशान है, 200 रुपया हार की, बताओ तो। हाँ। अरे, इसे चुटकी बजा, वही देख इनके हँसी बंद हुई है। चलो ठीक है। यहाँ हम सुबह मुँह से हर चीज आजमा ली, मार के तो बंदे ना आवे, चुटकी बजाए बंद करा लिए हो। अबे तो बुआ भाग गई। आइए, आइए, 100 रुपए में किस्मत आजमाइए। अरे भैया, कोनो फर्क ना पड़े भैया, जान ले। ए, कहाँ गड़िया चोरी हो जो? अब हमरे पास एक ट्रिक है, जानता है? कुछ न कहबे भाई यार, वे लंबी लंबी ना फेंका, हम उतने अरे, हँसी की बात छोड़े, मूती हुई है पैंट। बड़े बड़े हारियन के भैया कहीं कितना पानी। ला दे 1000। अरे यार भैया, इस तरह ना कह रहे, हँसी बंद कराओ का यार, ला यार, कट्टा सटाई दे यार। अरे, उसी हमसे ना, मतलब, हँसी बंद करे रहा ना, 1000 है मुला बा। हाँ, बंद होगी भाई हँसी। अरे भैया, ये तो जान ले, रूल के खिलाफ आए हमारे। अरे, एमा थोड़ी लिखे है, ये सब ना चाहिए कहो। हाँ भाई, हँसी रोक के कह रहा है, पैसा दे। दे जल्दी, जल्दी दे। ए मुला बा, पहले समझे? यहीं से का भगाओ जल्दी। बस, और है ऑफर एको दाएं? ना, ना, नहीं। हाँ, ऑफर है, हम सब, हमका तो दू दू लाख आया। अरे यार, जे चुप करा दी, ओकरे ताई नहीं बा। चल दे भैया। हाँ। हम उसमें चुप करा सके, दोबारा आएगी फिर? अरे तो नाही, अब जो ना, तो जा, ऑफर खत्म है आज। तब गजब दिमाग लगाए थे यार वो। अरे तब का करी हम बताओ, तला यार कट्टा सट्टा दिन हो जो, इसे तू है जोन होक्का इस मोबाइल दे है। अरे तो यार, इतनी देरी थामे रहे, का करी? कितना कमाइए भाई? 1000 चली गई, 1100 रुपये कमाइन भाई, 100 रुपये भाई बा कमाई। ए यार, बेकार है। तो का कहा थे टिकट और बढ़ाए दे, कम से कम 200 करा। पागल है का, 100 रुपये में तो मनई आवत की जोन का खता है, 200 बढ़ा दी, जना के दिखाई न पड़े। अब का करा जाए, कौन बिजनेस करा जाए? अरे अब कोनो दिमाग लगाओ यार, और का बताई का करा जाए का ना यार। साला कोनो भी काम करा फलापे हो जाता है। एका बोर्ड सोर्ड हटावा भाई, ये से। मोबाइलिया पकड़ा आप। चला कुछ और हेरा जाए। चला। हे रुका। का बाटे? हम ही कहत ही, जौन तबहिनो नंबरवा दे कहत रहू, उहे अब दे दिया, कौनो दिक्कत ना है, बियाहो कइ लेबे। हाँ? भाग जाइए, ना मारब एक घंटा। का भा? हम हुए 1000 इनाम जीते ताई बोले, समझा? हमका पैसा से प्यार रहा, तोसी नाई। अरे दे दे ना, अमीर होइ जाबे कुछ दिन में, धंधा चले लाग है। जा चलावा धंधा, हमका तो सदिये नाई करे के, शकल देखे आपन। अरे हम कहते तोका पैसा चाही ना, पैसा देबे, इनाम जीत जीत खूब लाउ देबे तोका। अब ना चाही हमका पैसा, पैसा चाही। अरे 1000 इनाम जीते के रहू। हाँ। हाँ, हम तोका 1-1 हजार रोज ला ला दे जाब। तो लेकिन हमका तोसे प्यार नाई बाटे। अरे तो प्यार होइ जाए ना, पैसा तो पबू प्यार, जानत ना है आजकल ना पैसा सबसे बड़ी चीज ही अटे। और पैसा हमरे पास रहे तो धीरे धीरे प्यार होए लागे। नंबरवा दे दे, हम प्यार करवाए देब, जानती है हमरे पास ऐसे टैलेंट है। तू पैसा देबे, खुद के देखे कैसे भिखारी सदा है। तू पहिरावा जिन जा, बताए देत ही, अबे हमका जनतू नहीं। तो हमका जनाऊ के नाई है। हमरे पास आईफोन रहा था, आईफोन, लेकिन अबही ना आए बा। ले ला आईफोन, झूठ बोले कौनो हद होत है। बड़ा आई अनजान। अरे चला, तोरे पास शकल नहीं है इतना नीक, जितना तू फेंकत गया। का बोले? अकल ना आया कहत ही। हमरे शकल पे जिन जाए, हमार शकल तोसे ज्यादा अच्छा है। शकल ना, अकल कहे है। अकलो हमरे पास है, तोरे पास बहुत है क्या? अच्छा सुना, हियाँ आवा, हियाँ आवा। तोरे पास अकल आ, देखी सवाल पूछी जवाब देबू? हाँ पूछा। अच्छा मान ले, जैसे एक ही आन्हर है, हैं? हाँ। आँख मूने तो आन्हर का एक्टिंग करा, आँख मूने। तो जैसे तोका खाना माँगे के है, तो कैसे माँगबू, बोला? कैसे माँगब? हाँ। और पानी माँगे के होए तो? आखिर हार गयो ना? कैसे? आन्हर रहो हो, गूँगी ना रहो हो, ठीक है? बोली माँग सकत रहो हो। ये भी ना कहती अकल ना आया, घुटना में बात हो रे, घुटना में। ज्यादा जिन बोला, ठीक है? बहुत सवाल पूछे वाला बा। आए बाटी हमसे अकल बतावे, अकल है। चला निकला। अच्छा, दे दे, दाएं।